फूँकब तोहरे अंगना। अरे हे बहिनी हे, जानती है, ई त गौनई आ गावत ही हो, गइया नहीं के। और जानती है, ये जड़वा में ना गैसिया ला चूल्हा बहुत बढ़िया बात है बहिनी। बढ़िया टेम से चूल्हा बार लिया, आ तापा करा, खाना बनावा करा, नाही त गैसी पे बनावा, त पीछे से हुर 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 हवा लागे, अब आगे से खुर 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 कट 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 दांत करत है। त का फायदा बहिनी गैसी पे बनाए? चूल्हा बढ़िया बनावे तब त तापे, हाथ गोड़ गरम रहे तो ही फायदा हुअत है, नाही तो। ठीक मारे बहिनी, जब से नवंबरवा लाग, जब से ठंडिया शुरू भय, तबे से मोर बहिनी हम कहत हई, हम चूल्हा पे खाना बनाइत है। हम गैसी पे सपने छोड़ देहन ठंडी भरे के नहीं। हम कहेन अब गैसी पे खाना बनाउब बंद। 4 महीना अब बनाउब यही चूल्हे पे खाना, बढ़िया दुई बचत। पहिल बात तो जौन है, सेका गोड़ हाथ, तब तो तापा खाना बनावा। और दूसर बात, गैसियो के बचत होई जात है, रुपयो ना खर्चा होत है। अपन लकड़ी कंडा लाग धई लिया घर में, तापे बढ़िया बनावे, चूल्हा गिर बैठ जा। आ नाही तो बहिनी गैसी पर ना हाथ सेके के मिले, ना गोड़ सेके के मिले, जरे जाए गोड़ हाथ एकदम कंडा होई जात है ठंडी के मारा। सुन बहिनी, चूल्हा पर का खाना बहुत नीक लागत, सब स्वाद हमा कुछ औरे रहत है। आ गैसिया पर के खानवा हमें नहीं नीक लगत है, ऐसे तो गैसिया के चोट ना करित। वही गर्मी में बहुत गर्मी लागत तो हम गैसिया के चोट करित, हम कहित लाओ जल्दी बना ली गैसिया पर, भले रहत है। आ ठंडिया में तो हमें बहुत सुकून रहत चूल्हवा पर। आई हाँ बहिनी, लकड़ी कंडा के तो कौनो टेंशन हइये नाई बा। हमरे बूढ़ा जानती है, लकड़ी कंडा, लकड़ी वकड़ी दुनिया बीन बीन लावा करत ही। जात ही भैंस चरावे, एक एक दू दू बोझ बीन लावत ही। ऐसे बहिनी कौनो टेंशन नाई बा। बढ़िया बार लिया, तपबो करा, बनौबो करा। बढ़िया आली धक के जलावा, जतना मन कहे वतरा, कौनो दिक्कत नाई रहते। गोरुआ बाटे दुई तीन ठवर, भैंस यहाँ दुई तीन ठवर, गाय है बहिनी, कम से कम पाँच छह पलरी गोबर हुअत है। और सारी ठंडी हमरे बूढ़ा कंडी पथी है, कम से कम और ना तो पाँच छह भिटहुर लगई है। तो बहिनी हो, 2-3 हजार के तो कंडी बेच डारा थी। अब वो जौन बचत है ओकर लगावे के धइ लिया थी लाके घरा में। यही जान लिया बहुत मजा आवत है तापे में लगावे में कंडिया। पाथ पाथ हमार बुढ़िया सारी ठंडिया बटोए रहत है। तो पुराना कंडी बहुत बढ़िया जलत है, बहुत सुंदर लागत है तापे में। गौना में बहिनी खरीद लिया थी, जौन है दूध सूध पकावे के ताई। ऐसे पाथ के हमार बुढ़िया लगाए दिया था भिटहुर भिटहुर कि बेचा आपन गर्मी में 4-5 हजार का कंडा, है नाही तो। ऐसे बहिनी गोरू राखे हमरे डबल फायदा बाय। गोबर हगिन 10 पलरी ले, तब अबर नाही कंडी निकसी, कंडी पाथ के बढ़िया बेच लिए, वहमा फायदा। आ दूसरे जवन है दूध सूध गारत है, लागत है भैंस गाय, तो वहमा जवन दूध सुबेरे वाला बा बिकाई जा, चार पैसा मिले, जवन संझा वाला बा खाए पी लिए, जवन बचे उठ नहीं माठा साठा हुए, घी हुए, दही हुए, बहिनी एकदम फायदा ही फायदा बाय। बस खाली हे बहिनी हरो, मेहनत लागत है हो गोइया नहीं के। हमार तो यही जान लिया, मशीनिया चलावे के नाय मन कहत कोयरवा काटत की। इहे मना कहत कि चलाई न, बड़ी मेहनत लागत कोयरवा काटे में। तो वैसे बहिनी फायदा वो बाय हो, का करी, करावे के पास नहीं, बुढ़िया गरियावत है। यही से का करी, सोचित लाओ करा ली बुढ़िया, बूढ़ पुरैया मनई परेशान होइया गरी है, तो अच्छा नाय लागत हो गोइया नहीं के। तो ऐसे बहिनी है तो मेहनतिया, लेकिन फायदा बा गोरवा राखे, का करी, यही तो राखे बा हमार बुढ़ियावा। यार दिन होइगा हमरे झिंकुआ के बापा फोन ना की, ई ना कि लावा फोन कई दी किंचा हाल चाल ता लई ली। का तो मना ही ना कहत कि लावा कबो फोन करके बतलाई ली कि का कुछ कौनो मतलब ही ना रखते हमसे। हम ही कह दी तो चाही जौन बतलाए लिए, और बाकी अपने मन से न कहिए कि लाओ अपनी मोटकी मेहररुआ से बतलाए ली हम तनिका। गाँव में टोला में देखी थी बहिनी मेहररुअन के मन से धोए, जेके परदेस में कमात हैं, मिनट मिनट पे छिन छिन पे फोन कई कई के बतलावा करत है, हाल चाल लेवा करत है, लड़कन बच्चन से बतलाई है, सब केहू से बतलाई है। हमरे झिंकुआ के बापा बाटे, उनके मनई नाई कहते कि लाओ अपना से कबो फोन कई दिए, बतलाई लिए ये मनई से। यानी हमरे हैं, इनके नाई मन कहत कबो कि लावा फोन कई के हाल चाल लई ली, कबो सुनो भी सुनो न करी है कि लावा कई दी। देखी तो फोनवा लगाई तो घंटिया जात है कि ना जात है। हाँ, हेलो, हेलो। हाँ, हाँ झिंकू के पापा, ठीक है? हाँ, कहियो फोन वोन नाय करत्या? तहार फोनवा नाय करे के मन कहत है? हमही यार से मिला देबा तो बतला लेबा, नहीं तो अपने मन से ना कहबा कि लावा कह दी कबो। हाँ, कहिया कहे रहे, बहुत बतावत हवई, नए साल का कहे रहे, तब से हमरे लगे एको दिन फोन किहा? एको दिन नहीं किहा। देखी थी गाँव में मेहरारुन के जेके जेके मनसेधू परदेस में हरदम बतलावा करत ही, फोन में चपकी रही है। आ हमारा मन कहत है बतलाए का, कबो न कहबो कि लावा कह दी बतलाए ली बड़ी मोटकी मेहररुआ से। हाँ, हाँ, तो हम आऊ भले बाटी, कहूँ गए बाटी, निकसी बाटी गाँव में घूमे टहरे। हाँ, चाय वाय बना के धई दे है, सब्जी छौंके ही चुरतिया है। अब सोचता है उतनी पी लिया थी, नहीं तो सब जुड़ाई जाए चाहिए हो। पता नहीं कहाँ घुमंडा मारे बहिरियानी है, उनके तो गाला दाहिन वाला आन रहा सबेरे पहर। जाने में कहूँ केहू दुआरे बैठी हुई है, तब तापत है, बहनी दीदी करत हुई है। कहाँ जाई ठंडी में ही अरे, जहाँ होई है अपन जब मन कहे उबे करी है, पीबे करी है। हैं, बनाए के धई दे, चाहे जुड़ा चाहे लाला का करी। तू प्या चाय वाय कि ना अबही? कि अबही बिस्तरे में पहुड़ा बाटे? कहता है ड्यूटी पे है? कै बज गए ड्यूटी पे चला गया तू? अबही न भी न उखावे। हाँ? 8 बज गए? हाँ। जा भगवान, यही बदर में जानी नाई पारता कि कै बज गई, कै ना, जौन मनई कहत है, ऐसे ना देखा था, टाइम ना जाना था। बताओ, 9 बज गई, अबही हमरे चाहिन बनती है। बूढ़ा पीबो नाई भई, हरी वारी कई कहाँ घुमंडे मारती है। हाँ, का झिंकू के बापा भाई, हम सब्जी कहत है छौंके यही, चाय बना के धरे यही। तोहरे माई पता ही नहीं ना कहाँ बाटी चाय वाय पिए के ताई, कोनो तेल जी नहीं ना उनके। अरे कहत ही ना झिंकू के बापा, कहत ही 10,000 लगा नहीं देते हमरे खतवा पे, खर्चा नाई बा एक्को। जवन भेजे रहे तवन खतम नाई होई है, का धरी बाटे। अब नए साल का सब मेला वाला गई देखे, हमहू चली गए मेला वाला देखेन दाखेन, जवन बची रही आटी पाटी होई गए, वही पार्टी साटी में खतम होई गए। का धरी बाए? 10,000 लगाई देते हमरे खतवा पे। अब तिलौना तो आवत बाए, तिलौना पे खर्चा लागे कुछ, लगा दिया जानता है 5,000, 10,000 रुपया। तिलौना पर जवन है नई साड़ी लेबे, नवा गहना लेबे, चूड़िया, तरकी, पायल, बिछिया, सब कुछ नवे त लागे। अब उड़क ताए सब कुछ नवे लेबे, त पूजा पाठ में खर्चा नाई लागत। हाँ, 10,000 लगाए दिहा हमरे खाता पर, नहीं त कहाँ लगाई न, भुलाए न, बस बताए दीता है, लगाए दिहा। मोटकी, ए मोटकी, अरे मोटकी, चहिया वहिया बनी रे, मोटकी। हाँ? अरे झिंकू के पापा, हाँ, हाँ, चला ठीक बा। फोनवा धर, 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 बूढ़ा आई गई, अम्मा आई गई, आई गई। अरे फोनवा रखा। अच्छा कहत ही ध्यान करके 10,000 रुपया लगा दे हमरे खाता पर, नहीं भुलाई जा। हाँ, आई गई, आई गई, अम्मा आई गई। रखा। का रे मोटकी, भाई चहिया नहीं बनी तुअर, हैं? ए अम्मा, अरे चहिया बनी गई बाटे, चराई जाते देखतिया जुड़ाई जाती है, कब बना के धरे यही। हाँ बहिनी, जहिया बनाई नहीं, चली गई पड़ैनिया के मोहरवा, बैठ के बतलाए लागन, तपा तापे लागन। अब का करी, लावा पी ली चहिया। छान के धरे ही अम्मा, मलाई के पी लिया चहिया फिर। का रे मोटकी, ये थी खाली चहिया पी, नमकीन नमकीन नाई बा, बिस्कुट उस्कुट? हम नमकीन निखाली चहिया ना पीबे, जान गयू। ना पीबू बूढ़ा त ना पिया, का करी? हमरे पैसा धरा बा जाई लाई हम नमकीन और बिस्कुट और चाय और जीरा डब्बा रोटी तोरी ताई। कहाँ से लाई? हम तो दुइ गिलास चाहिए हनी खाली पी लेन। का करी? अरे मोटका ना भैंसिया उन्हें के भतार काटो। का बिस्कुट डब्बा रोटी और जीरा और नमकीन नाई ना तोहरे घरे में? तो तोहरे घरे में आग लाग गए बा, बर गए बा, और कुछो नाई बा। आलू धरी रही, चुरक कचालू बनाए ले हुआ तू। दादा कलिया बिकाए आवा रहा है, 5 किलो पियाज खरीद के धरन, पकौड़िया छान डाए हो तू काट के चार ठी। आहो बहिनी, ठंडी में चाय पकौड़ी बड़ी नीक लागत खाए में ना, बहुत सुंदर लागत है, बनाए हो तू खावा ना जाता है। अरे के ना कहा कुछ, बस खाली भाव बतला थी बस। ई नाई लाओ जो ना चार ठी पियाज काट के पकौड़ी छान डाई, 5 किलो में पियाज लेहन काल बिकाए वाला आवा रहा गाड़ी पे, लइके सब कुछ धरे ही। यह बहिनी करे भी ना कुछ नाई मिलता है। घर में सब चीज होते हुए, सब चीज है भरा जरा बा, कोनो चीज बाकी ना, ना घर में ना हुए। मुला बनावे भी ना नाई मिलता हो कि हमें पकौड़ी तरी नीक लागत कि हमें का बताई, चाय पकौड़ी मिल जात हम पेट भर के खाई ली, लेकिन नाही, बनावे भी ना नाई मिलता है। बहिनी कहत ही, ऐसे हमें तरसा लिया थी, कौनो चीज खाए के मन कहे नीक दियो त बनाई है ना। अरे त बूढ़ा, पिजुइया त लाए के धरे बाटू, बेसनवा हइयौ बाई बनउबे करी। एको चुटकी बेसन बा तोहरे घरे में? बहुत पकौड़ी तोहार खाए के मन कहत बा। हाँ? का कहत है रे मोटकी? बेसनवा नाई बा? उतरा ले, का होई गा बहिनी? किलो बेसन लाई रहेन, हम तो बड़े ताजुब मानी थी, कैसे खतम होइगा? हाँ, तो बूढ़ा खतम न हुए। खिचड़िया का जवन है, कचौड़ी बनाए रहेन, पकौड़ी बनाए रहेन, जवन बचा बेसन वाला लड्डू बनाए लेहेन, आ बुंदिया छान लेहेन बेसन के, तो चुके ना, बतावती यहाँ। अरे तो बहिनी चुक गा तो तुका बतावे के नाई रहा है कि एमा बेसनवा नाई बा। चला ठीक है, बिजुइया काटे जाए तो हम बनिया खिया से लाई था बेसनवा 2 किलो। आ पकौड़िया छाना गरम गरम खावा जाए फिर चाय पकौड़ी, अच्छा? जा लइके आवा बूढ़ा, जा। काटी ता बिजुइया, जा लइके आवा तो छान दी पकौड़िया। हाँ बहिनी, जाई ले आई, कुरुर कुरुर छाना बढ़िया, त खाई चाय पकौड़ी। हाँ। आई गई बहिनी, यो एक नई फरमाइश लइके। ठंडी में जीव का गत केहे बा, गति बुढ़िया हमार। ए, नाही तो। खटिया है बहिनी, चाय बनाए के धई देहेन, जुड़ाई जात बा। सब्जी बनाई ले हैं, भात बनाई ले हैं, रोटी बनाई डारे ही, सब पूरा खाना बनाई डारे ही। अभी ना के बूढ़ा चाय वाय पी लिए, गरम गरम खाना बना बा, खाई लिए। तो गए हैं बेसन लावा, बेसन। अब चली प्याज काटे, पकौड़ी छान दी, यस जीव का नरक केहे बा ई बुढ़िया। एक झोंक पहिले पकौड़ी खाइए, तब बहिनी दुपहरिया में खाना खाइए। हमें तो सारा दिन से कुकुरे की ना नचावा करिए, हमें कौनो काम में नहीं भैन है। सारा दिन यही में लाग रही, बनाई खवाई, बर्तन मांजी, कपड़ा धोई, घर बहारी, बस और कौनो काम नहीं ना। चला बहिनी, कौनो बात नहीं ना, बूढ़ा बहुत पकौड़ी आसी है ना, बहुत खवैया बाटी। तब चले खवाए दे बूढ़ा का बनाई के। बनाए ना, चला बूढ़ा जो डार डार तो हम पात पात चले जानी थी। बूढ़ा का जवन पकौड़ी खाओ तो जिंदगी में याद करिए। कबो हमसे कहिए ना कि पकौड़ी बनाए दे मोटकी हमारी ताई। अच्छा देखा जा बहिनी, आज तमाशा देखाओ बूढ़ा के पकौड़ी वाला, बहुत पकौड़ी खाए के उनके मन कहत है। मनई होइहैं तो सुधर जइहैं, कबो हमसे कहबे न करिहैं कि हम पकौड़ी खाब, मोटकी बनाए दे। सब्जिया तो पाकि गए बहिनी, लावा उतार के दी धए, एमा काट के छोड़ दी हरियर धनिया बढ़िया से। ओ देखा बहिनी, धनियो तो नाई न का छोड़बे करी। यही बहिनी कलिया से मुँह सखी वाली, वही में मीटिंग सीटिंग हुए लाग, वही में बोल बकतही में होई गए संझा, आ गए ने भुलाए। ये लावे का, ए जोनी हेल ता धनिया ही नहीं। का बताई बहिनी, बिना धनिया का सब्जी अब नहीं नीक लागत, स्वादवा बेकार जात, स्वाद अच्छा नहीं लागत हो। ई तो जाई ललकी खिया से मांगे आई, एक मुठा काट के छोड़ दी सब्जिया में। हाँ, जाई दौड़ के ले आई, ललकी लाई हुए खेतवा से धनिया, छोड़ दी बहिनी, सब्जिया नीकियो ना लागे बिना धनिया, हरियर धनिया के। ए केसबा बहिनी, दखिनहा फरवा नीक लागत है खाए में। अरे हाँ ललका जिज्जी, बहुत नीक लागत है, बहुत स्वादिष्ट फरा बा। का बताई ललका जिज्जी, जतने तारीफ करी उतने कम बा, बहुत सुंदर फरा बा तोरे हाथ के बनावा। ये जनात बा हो दखिनहा फरवा में महकत बा। धनिया महकत है कि ना बढ़िया? ये ललका जिज्जी बहुत सुंदर हिंगुइया जनात है, बहुत बढ़िया महकत है। हिंगुइया महकत है, धनिया महकत है, बहुत स्वादिष्ट फरा बनाए बाटू ललका जिज्जी सही में। ले बहिनी दखिनाई खा ले, नीक बा फरवा तो। ए ललका बहिनी, धनिया धरे है हो? हाँ बड़की जिज्जी, हाँ, लाई है धनिया पाती बाय। अरे लाई है तो ला दे, दुई पाती ले जाई, सब्जी में छोड़ दी धनिया तो। बड़की जिज्जी, काहे बहुत जल्दी आन यहाँ आओ, तू ना बैठा किंचा बतलावा जाए। अरे बहिनी, ललका बैठे के छुट्टी ना है, बहुत सुतैली में आई है हो, भैया नहीं के। साय बहिनी दखिना, हाँ, आई है, आज बैठी है। ए बड़की जिज्जी, फरा बनाए रहे, फरा। तो दखिना कहन बैठा फरा खा लिया, चार ठी बनाए रहे संझवा के। फरा बनाए है रे ललकी? ए हाँ जिज्जी, हाँ, फरा तो बनाए है आज। ए जिज्जी, हे, बैठा तू, आए है मौके से तू खा लिया फरवा चार ठी। ए बहिनी, मुला हमें बड़ी दियार हुआ तो बाय हो, का खा ली फरवा। अरे बैठा तू बड़की जिज्जी, है नहीं तो तू का मार बड़ी दियार हुआ तो बा, मार अगतानी रहा तू। अच्छा चाची, फरवा खा लिया तो जा, मार अगतानी है। बड़की जिज्जी खा लिया तो जा, नहीं बाद में कहबू ललका फरा बनाए हमका ना देही। अरे नहीं हो बहिनी, ऐसा ना कहबे हो। लावा हो बहिनी, लावा, लावा जो खावे में काटे लावा, ढेर न लाई, लावा थोड़ के लावा, खा ली जल्दी से। अरे फरा लाई, ज्यादा ना लाई, लावा चार ठी खा ली, बस भाग जाई जल्दी से। अरे बहिनी चमेलिया लाया अपनी बड़की अम्मा के फरा कटोरिया में, चला दौड़ के खाए तोर बड़की अम्मा फरा। अच्छा मम्मी जा पहिला बताई। बहिनी ललका संझा बनाए रहू फरवा कि अम्मे भिनसरवा बनाई हो? नाही जिज्जी भाई, भिनसरवा त बनाए हो फरवा। खिचड़िया लइके हमार भैया आवा रहे ना, त उर्द लावा रहे, उर्द के दाल लावा रहे, चाउर लावा रहे, चाउर के पिसान लावा रहे, त हम कहे लाओ दलिया भिया सुंदर महकत है खाए में। तो अच्छा स्वाद बा ये फरा का। हींग ऊंग सब एकदम बराबर बराबर, हींग, नमक, धनिया। आ हे ललकी, टिकरिया बड़ी बढ़िया मुलायम है। हमें लागत चौरवा क आटा बहुत सुंदर बाटे, यही से टिकरी बड़ी मुलायम है। मजेदार फरा बना बा। और लेखो फिर बताई दीदी, नहीं तो कहा बताई ना। वैसे बहिनी इतना ढेर दे दे बाटी है ना चुके, कहती है और लिही। अरे मोटकी, तोहका कहन पकौड़ी छानै कहन? और तू आके भतार काटा हियाँ बैठी है। अरे बूढ़ा, काहे इतना भड़क गए बाटू? अबहीं तो आवत ही है बड़की जीजी। अरे, अरे, अम्मा, आई रहन, अरे, आई रहन धनिया लइ जाए ललकी खिया से अम्मा। मोटका नहीं के भतार काटा, फिर हरियर धनिया केतनी देर तू लेती हो? कब का आई हो तुम्हें धनिया लेती हो बैठ के हियाँ? अच्छा, हे बड़की जीजी, जा लेके चली जा घरा का, घरे खा ली फरवा लेके चली जा। ये बुढ़िया गरिया ये। भतार काटा कहन पकौड़ी छान दे। आके हियाँ बैठ के फरा खाती हैं, गाला दाही करती हैं, बहिनी दीदी में लागी हैं। अरे अम्मा, पकौड़िया छान के धरे आई। धरे आई अम्मा पकौड़िया छान के। त का बूढ़ा तू लइके खायू नाहीं पावत है पकौड़िया? जब बड़की जीजी बना के धरे आई है त खा लिया जा लइके। ए रे ललकी, हम लइके ना खाए पाउब। चल रे मोटकी, चल जल्दी हमका दे, खाई हम पकौड़िया। अरे तोरा जोर भूख लागे बाटे, ए मोटका आके हियाँ बैठ के गांठत हियाँ फरा, भुलाई गई ही। बूढ़ा चला, आई ता चल दे दिया। अरे राम हो, अतरा जोर जाड़ होत बा बहिनी कि बस करियत बटोरे है, मन कहत बैठा रहे, कौनो कार करे के मने नाय कहत बा। हथवा गोड़वा ऐंठा चला जात बा ठंडी के मारे। बहुत जोर जाड़ होत बा। अने लिया बूढ़ा पकौड़िया। हाँ, हाँ, मोटकी, लाओ, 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 खाई, बहुत जोर भूख लग बा, लाओ। का रे मोटकी, या तानी बनाए हस पकौड़िया? नहीं, और बनाए है बूढ़ा। का पूरा भगोलवा सहित तुही का लाके दई दिया के लगा ही खाए लिया? अरे नहीं, रहा दे मोटकी, रहा दे, रहा दे, बाद में फिर खाबे, जब मांगब त लाके दिहिस, अच्छा? जा मोटकी, दौड़ जा, तहिया गरमा के ले आ, चाहिया, तहिया पी के तो पकौड़िया खाई। देखत है बहिनी, अब पकौड़ी बना के ला ना, जाए चाय गरमा के लाई। बूढ़ा मारे है एकदम जीव का नरक कई के रखे है, ऐसा बुढ़िया बाई हमार। जा मोटकी, दौड़ जा, तहिया गरमा के ला जल्दी से पी, आ पकौड़िया खाई। हे बहिनी, ए ठंडी बढ़िया पकौड़ी, बढ़िया गांठी, बढ़िया गरम गरम खाई। हैं, चाय पकौड़ी गांठी दी, मजा आई जाए। हाँ? अरे राम हो, बहुत जोर, बहुत जोर तितात है। अरे राम हो, अरे रे। का भवा बूढ़ा? का भवा? काहे चिल्लात यहाँ? का बताई? अरे राम हो, ई भतार काटी मोटकी, तिरछा मिर्चा भर देबा पकौड़िया में। अरे रे, हमरे कनवा का धुआं दिखता, धुआं। अरे रे, जर बरता, जर बरता, मर जाबा, बचबै ना। अरे जोर तेज लागत है। अरे माई रे, हाँ दादा रे, अरे दैया रे। अरे भैया रे, कौने जनम के बदला लेते हैं मोटकी। अरे भैया रे, कनवा कहीं धुआं दिखत बा। नजरी कौने जनम के बदला लेते हैं मोटकी भतार काटी। एतनी तीत पकौड़ी खवा दी। निच्छा मिर्चा भरे बा, निच्छा मिर्चा, तीखा मिर्चा वाली पकौड़ी बनाए बा। अब ले लिया बूढ़ा, अब ले लिया मजा पकौड़ी चाय का। बूढ़ा जाओ नहीं तो चाय पकौड़ी खाइए। हमका जाड़े में सुबेरे से परेशान के बाई बुढ़िया। ले लिया मजा बूढ़न जाओ। बड़की जीजी, ऐसा करे के चाही? देखत या बूढ़ा कवन दशा भई बा, अतरा तीत पकौड़ी खवा दू तू। अरे मोरी मैया रे, अरे छोला चला जात बा, अरे दे रे, छोला चला जात बा, कटैया कहीं, बहुत तीत बाटे, सांस न ले पाता। बहुत तीत बाटे, अरे माई रे, अरे दादा रे दादा, बहुत तीत बाटे, अरे मोरी माई रे। आइया बूढ़ा आइया, गन्ना का रस है, दो बाल्टी बासी है, बासी। पी लिया बस, नहीं खाई जाती तो मिट जाए। अरे बूढ़ा रुको यहाँ।